हमारे घरे में हमारी मलकिन। हाँ, हैं? अम्मा बतावले हाल, बीमार ही, अब हम चली खाना पीना बनाई, हैं? बहुत रहली नैहर, हैं? चली तो मलकिन का अपने लइके आई तो ससुरारी जाए कर। हाँ, नाहीं तो, हैं? अगर तुका ज्यादा नैहर प्यारा रहा, तो का करे बियाह गौन करू रहा? जाई तो भैया, जाई तो भैया बाबू लोग, हाँ, आज आन लइके तब अइबे, खाली हाथ तो न लौटब। कह जब चले को तो चला, नहीं तो हमका दे दो तलाक। हाँ, हम आपन दूसर बियाह गौन कर लिया, हमार घर कुरिया संभाले। आखिर बियाह गौन करे ना, हाँ, कि घर कुरिया देखे हैं, तो वही नैहर भी राज थी, नैहर। बेटउआ, हे बेटउआ, जात तो हो भैया, हैं? और का बोलते, लड़ाई झगड़ा ना करो, हाँ, हैं? ले आयो पतोहिया कहिया, ठीक है, प्यार से नहीं कहो कि चलो घरे, हैं? हमका बताई दो कि बीमार ही। ए अम्मा, अगर सीधी उंगली से घी ना निकले, तो उंगली टेढ़ी करे के पड़े हमका, हाँ, हैं? बतावली हाल, अब बूढ़ बुजुर्ग भाई, हैं? तोहर तबियत नहीं ठीक रहत है, अब तू रोटी पानी बनाओ, घर कुरिया देखाओ, हैं? बियाह गौन का करे करे ना, हाँ? जाइत है, अब उनका लइके आइत है। हाँ, तोहर बतिया तो सही है बेटवा, जा, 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 जल्दी ले आ, और रुकी से ना हुआ। ठीक है अम्मा, ठीक है। बेटवा हमार गवा, आज हमारी पतोहू आ गई है दुलहिन हमरे। चलो खाना पीना बनाई है तो हमका आराम रही। का करी बहिनी, अब नहीं हुआ था काम काज। हाँ। का बताई, ससुरारी तो पहुँच गया ना, लेकिन कोई देखाते नहीं घर मा। लाओ, इतनी खटिया पड़ा है, बैठी था, आवाज मारी। सासू अम्मा, हे सासू अम्मा, मलकिन हो, मलकिन, कहाँ गए? तेरे पति परमेश्वर आया है। हे सासू अम्मा, तुम्हारे दामाद आए हैं, दामाद। अरे जीजा, तुम हमारे घरे? अरे, हम आपका पहचाने नहीं है, आप के हुआ? अरे जीजा जी, तू हमका भूल गए? हाँ, हैं? हम का बोलते, उनकर तो छोट बहिन हुई। हाँ, हैं? हमार नाम है रीमा, हैं? हम बहिन जन पढ़ाई करते रहन। अच्छा, अच्छा, हमारी साली साहिबा। अरे दादा, कितनी खूबसूरत ही, हैं? कितनी अच्छी लागत ही। पहले पता नहीं कहाँ रही, नहीं तो इन्हीं से न बियाह कर लेते। हमार इनके जोड़ी कितना अच्छा लागत। और हाँ जीजा, ठीक है? हाँ, तुमका बहुत याद आवत है, तुमका देखा मन कहत रहा। चलो, तू भले आई गए। अरे दामाद बाबू, तुम अचानक ही आई गए, फोनो सोन नहीं करके बतायो। सासू अम्मा प्रणाम, गोर छुईत है। खुश रहा, खुश रहा बेटवा, खुश रहा। और अम्मा, अम्मा भले ही? हाँ, हाँ, अम्मा भले ही। ए बिटिया, हे, ए बिटिया, तू ऐसे खड़ी होके देखबे कि लेबे पानी पत्ता अपने जीजा का देबे, देबे, हैं? हाँ, अम्मा जाई था लेके आवे, अबे तो जीजा चले आवता है। बेटवा बताइबो नहीं करे, अचानक आए पहुँचे। अरे अब का करी अम्मा, अब देखो अम्मा कहिन कि जाओ ले आओ मलकिनी का खाना वाना बनाओ, दिक्कत परेशानी होत रहा, दवाने आन है, तैयारी कर दो, रुकबे ना। ले हले जीजा, ले पानी पियो। जाओ ना हमरी साली साहिबा, हैं? अपने दीदी से कहो तैयार हुए, हाँ, हैं? पानी वानी पी ली था, खाना वाना ना खाबे, हैं? चली तो है, ड्यूटी भी जाए का है। अरे बेटवा, अभी तो चले आवत है, हैं? अब मने कब लेके जाबो हमारे बिटिया, कब ड्यूटी जाबो? अरे देखो सासू अम्मा, हाफ टाइम लगा लिया भाई, जाओ, जाओ कहीं कह दो कि तैयार हुए। ए, कान खोल कर सुन लियो, हम अबहीं जाबो अबे ना, हाँ, यक्का आखिर फोन करके बताए नहीं पावत रहे हो कि हम मने, हैं, आई तहाँ आने तैयार रही हो, बतावत है चलो, ऐसे कैसे खड़े पैर चल दी, हैं, ना आई तो, मने बिटिया बहन के तैयारी करी हम, हमारी टाइम लागत है, बिटिया बहन पठाओ, वैसे नहीं मुँह उठा के पठाई दिया। दीदी, अगर तुम नहीं जावा चाहत हो, तो हमरे जीजा साथे चली जाता है, रोटी पानी बनइबे। ऊपर रहा भतार काटा, तो बड़ी टिपर टिपर बोलत ही। चल अंदर चलो तू कर, हैं? ये इनसे बोले की जरूरत नहीं है, तू काहे जाबो? अरे मलकिन, जब तुम जाहिन का नहीं कहत हो, तो ठीक है, तो कहत ही मेरी साली साहिबा, हाँ, हैं, कि हम ही का पठाई दियो, हम ही चली जाए। चला साली साहिबा, चलो, हैं, मलकिन का हमारे रहे के जितना रहे। का कहत ही दीदी, जाई? हाय जड़ू गाड़ू नहीं कहे, हैं? बड़ा ही मस्करी मारे आया है। अच्छा ठीक है, तैयार हुआ है। चले जा बहिनी, हमारे चाहवा दे दे, ढकवल ले आए। अरे बिटिया, ऐसे काहे बोलत ढकवल ले आए, हैं? हाँ, मेहमान आए घर के हमारे, दामाद बाबू हमार हुए। साली साहिबा, तू कहाँ बैठी रही हो? कितनी सुंदर लागत हो। हाँ, हमार तो दिल आएगा तोहरे। ए जीजा, तू बड़े हैंडसम लागत हो, हैं? अगर पहिले हम मिली होतन तो तू ही से ब्याह कर लेतन। हाँ। कितनी अच्छी है, हमार तो दिल आएगा दिल। हाँ, कितनी अच्छी लागत ही, जींस पैंट वाहो पहने ही, कमरिया लच लच करत है। अरे हमारी बिटिया, अरे हमारी अम्मा। ए जीजा, आओ, आओ, हमहू तुह गले मिल लिया जाता है। अम्मा और दीदी रोवत ही, आओ, हमहू तुह रोइ लीन जाता गले मिल के। हाँ, हैं? बियाह में तुहसे नहीं मिल पाए ना, आओ, आओ। आओ, आओ, साली साहिबा, आओ, आओ, गले मिला जाता है। अरे हमारे जीजा, प्यारे, प्यारे, उहुहु। ए, हे खतरा काटी है, अरे, हे, हे, जरा गड़वा, छोड़, छोड़ हमारे बहिनिया कहीं, हाँ, हैं? हम तो महतारी बिटिया हुई मिलत ही, हैं? हे बहिनी हमारे, तू ऐसे दूर रह, दूर, चार कदम, हाँ, ऐसे का गले मिलत ही? अरे दीदी, अब तू अम्मा और से मिलत रही, तो हम के लाम जीजे से भेटाई लीता है, हाँ? चलो, चलो मलकिन, चलो बैठो, देर हुआ है। ना रो अम्मा रे, ना रो, फोन कर दिया कर, हम आवा कर मिल भेटाई जा करबे, हाँ, ना रो अम्मा, चुप हो जाओ, ओ अम्मा, ना रो। बाय जीजा, बाय। बाय साली साहब, बाय। भवानी कटो है जड़ू गाड़ू, तार घरे हम बताई थे, कुछ मन निकाली थे, जौन हमारे बहिन का दिया के मटकत हौ। हाँ। ए अम्मा चलो, चलो घरे चलो, अब ना रोओ। हाँ, दीदी जीजा गए। मलकिन देखो, अब घरे पहुँच गई हो, जाओ आराम आराम करो, हैं? अब हम जाए थे ड्यूटी कहीं, हाँ, ठीक है? अरे अब का जाते हो ड्यूटी कहीं, हाँ? हैं? आज दिन तो घरे रह लियो, बस तो मरे जाते हो, आओ जल्दी घरे आओ, हैं? अब छूटी जाता हो। अरे मलकिन, रुपया पैसा ना कमाई, हैं? मालिक कहिन बहुत इमरजेंसी है, जल्दी आओ, हैं? जाइत है तो फिर आइबे संझा के, ठीक है? ठीक है, तब जा, जाता हो। देखा तब भवानी कटऊ का, बस फोन में कितना मीठा मीठा बोलत रहे, आओ जल्दी घरे आओ, जब हम आज आइ गए तो ड्यूटी भागे, ड्यूटी। साली जी, ए साली जी, तोहरे देखा तो आई के, तोहरे प्यारे प्यारे जीजा आया हम मिलाई। दिलवा ले गइलू साली बोतल में भर के, तू कई दिहलू हमके दीवाना करी के, तू कई दिहलू हमके दीवाना करी के। जीजा, तुम? अरे साली साहिबा, जान ले हमका ना तहार दिला घायल करे है। हाँ, तोहरे बिना कहाँ हमें बेचैनी छावा रहा, सही से मिल नहीं पायन, हैं, तुम्हरे दीदी रही। हाँ, हे साली साहिबा, हमार नंबर ले लियो, बात करा करी, ठीक है? हाँ जीजा, लाओ, लाओ नंबरवा लाओ, हमहू का तुमसे प्यार होइ गवा। हे जीजा, हे जीजा, हमने तुमको दिल दे दिया। हे जीजा, हे जीजा, हमको तुमसे प्यार हो गया। सुनो जीजा, सुनो जीजा, ओ जीजा, लाओ ना नंबरवा दिया, मिला लेता है। 9906665130। अच्छा, हे जीजा, मिलाई तो है, देखो घंटिया जाता है। अरे दामाद बाबू, तुम हियाँ हमरे खियाँ? अरे सासू अम्मा, हम आयन है काम सनी, जौन सीधा दी रहा ना, ये छूट गवा रहा, तो वही लिए आयन रहा। दीन, दीन साली साहिबा, मोटरसाइकिल पर रख लिया ना, जाइत है। अरे अम्मा, अभी जीजा चले नौते हैं, कहा था जैसे पहुँचे न देखेन वहाँ, हैं, सीधा पिसानी ही छूट गवा रहा, तो वही लिए आए रहा। अच्छा, अच्छा बिटिया, हम कही कि दामाद बाबू का करे आया है, कौन काम है? अच्छा ठीक है सासू अम्मा, चली तो है, बाय। बाय जीजा, बाय। अरे दादा, ई बुढ़िया पता नहीं कहाँ टपक पड़ा थी। हाँ, हमरी ससुइया है, नहीं तो काम नहीं बने दिया थी। अब चलो नंबर दे दिया ना, बात हुई। कितना अच्छा है जीजा, कितना हैंडसम, कितना सुंदर लागत है, ओवर स्मार्ट। हाँ, हमार इनकर जोड़ी मिलत है। हेलो, हाँ डार्लिंग, और कहा हाल चाल हमरी साली, हैं? ठीक ही हो? तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा, हो तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा, हो दिल बेचैन है डोली लेके आजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। अरे बहुत जल्द, बहुत जल्द, हैं? तुमका हम आपन रानी बनइबे, साली सनी घरवाली बनइबे, घरवाली। जीजा, लेकिन हमका डर लागत है, अगर दीदी का पता चल गा, दीदी हमरी बड़ी तेज ही, बहुत बोले वाले में यहाँ कंटाइन ही, जान लिया चर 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 बोलत ही। हाँ, हमार तो मूड़े क बार बीन डरी हैं। अरे, तब है तब, यूं कड़ू कड़ू करे रहा थी, हैं? लड़का जाबा तो बहुत ही। अरे जीजा, पूछो ना, नंबर एक ही दीदी। मामी जी, ले आ, ले आ, ले नाश्ता करो, 24 घंटा फोन में लगे रहत। राम, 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 बच गए, बच। हाँ, सुन तो नहीं लिहिन कि हम, हैं, इनके बहिनिया से बतवाइत है। ले आ, ले नाश्ता करो। ला, ला, मलकिन पकौड़ी उकौड़ी खाई, चाहे पकौड़ी मजा आई तनी भर खाई का। अम्मा का दिहु खाना वाना? हाँ, हाँ, अम्मा का दिहन है। अच्छा, अच्छा, हैं? अम्मा के देखो ध्यान रखा करो, अम्मा की तबीयत नहीं ठीक रहत है। अरे, वहका तो फिकर ना करो, अम्मा के हम सासू अम्मा का ना देखभाल करी था अच्छे से नहीं। 5 दिन बाद। कैली अपने सइयाँ से हार छोटी ननदी, हार छोटी ननदी, हार छोटी ननदी, गैले अपने बालमू से हार छोटी ननदी। जियवै का मांगे ननदी पूड़ी कचौड़ी, जियवै का मांगे ननदी पूड़ी कचौड़ी। अरे ऊपर से चटनी अचार छोटी ननदी, गैली अपने सइयाँ से हार छोटी ननदी, गैली अपने बालमू से हार छोटी ननदी। अरे हार छोटी ननदी, हार छोटी ननदी, गैली अपने सइयाँ से हार छोटी ननदी। ए जी सुनाऊ, कहाँ जात हव? ले हलो, खाना तैयार होइगा, खाइ लो तब जाओ। अरे मलकिन, तू कहत रही हमका हार चाही, तू हमका गिफ्ट में हार दियो, हैं? तोहार बप्पा चैन दीन ना हमका ये गले में पहिने हन, हैं? तू ओकरे बदले हमका हार मांगत रही ना, कहत रही हार के सपना है, तो वही जाए तुमका खातिर गिफ्ट लावे, ठीक है? चलो तू खाना बना के रेडी रखो। हे हमरे स्वामी जी, पति परमेश्वर, का कहत है? अच्छा, हमार सपना पूर हो जाता है। हे तू कितने अच्छे हो। हाँ, हैं? हम तो समझ नाहीं पाएन ना, तू हमका खरती हार लावे जाता हो। हाँ मलकिन, हाँ, तुमका खरती जैसे सोने का हार गढ़ावे, समझियो? हैं? और तनी खाना बनाए के रेडी रखो, हम आइत है। ठीक है जी, ठीक है। हैं? हम रखी था खाना बनाए के, इंतजार करबे, अपने दखिनैया के देखैबे कि देखो ये हमरे मनसवा हार लाए हमका। हाँ, हाँ, ठीक है। हैं? अब हम जाइत है। इतना अच्छा है आज बहिनी, का बताई, हमका जानी अंदर से इतना खुशी हुआ है, इतना खुशी कि आज हमार सपना पूर हो जाता है। हाँ, आज हमार पति परमेश्वर हमका करती हार लावे गे हैं, हार, सोने का हार हमहू पहिनबे। हाँ। आई था अपनी साली। लाली साहिबा से मिलाए। हाँ, फोन करके बुलाए हैं कि आओ वहीं अपने कोनैठवा, हैं, तनी भर प्यार वार करी जाए के, हैं, कितनी अच्छी हैं। हाँ, जान ले जब तक हम उनका देख नहीं लीत है, हैं, जब से उनसे बात न कर ली तो जान ले हमका नींद नहीं आवत है। हाँ, हे भगवान, कहाँ बैठा रहे हो, पहिले मिला दिया होते हो, काश तो हम अपने साली से ब्याह कर लेते। हाँ, दियर काहे कर दिया, दियर। नैहर मा करबू तू इतना सिंगार, ससुरवा मा का करबू हो गोरी? नैहर मा कैलू तू इतना सिंगार, ससुरवा मा का करबू? ला चली था जल्दी जल्दी, हमका इंतजार नहीं होत है, हमरी साली जी इंतजार करती हुई, इंतजार, हमार रहिया अगोरत हुई है। ए साली साहिबा, का बताई, का बताई, जब तक तुहका देख नहीं लीत है वीडियो कॉल मा, हाँ, बात नहीं कर लीत है, जान लियो हमारे कुछ भौते नहीं है। तू हमरे दिल मा छाई गई है, दिल मा बस गई है। ये हमरी डार्लिंग साली जी, आओ, आओ, बहिया मा बहिया डाल के प्यार करा जाए, इकरार करा जाए। ओ, जब से तुझको देखा चढ़ा ये बुखार है, हो, जब से तुमको देखा चढ़ा ये बुखार है। ए मोरी मैया, ई का? ई तो हमरी बिटिया आई। ई का भतार काटी कहियत रहन घरा कि हम छगड़ी चरावे जाइत है, तू घर का ध्यान रखे। अरे दादा, ई अपने बहिनिया के घरा बर्बाद करा चाहत ही। देखी का का कहत ही दादा, कैसे हिया? बहिनी बतावले खुले आम सिवाने मइहाँ आई अपने जीजा साथ चपकी है। छी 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 छी, ई हमार वह छोटकी बिटिया हुआ, अपने बहिन के घर उजाड़त ही, सौतन बने चलिए सौतन। हे साली, हे साली, देखा, तू हमार बन जा घरवाली। हाँ, तुहका हम बहुत प्यार करीत है, तुहका हम बहुत चाहित है। हे जीजा, हाँ, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताओ जीजा। मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए, यहाँ वहाँ जाऊँ, मेरा दिल घबराए। हो जीजा, तुमसे प्यार हो गया, हो जीजा, मेरा दिल बेकरार हो गया, हो जीजा, मेरा दिल बेकरार हो गया। हो, मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, यहाँ वहाँ जाऊँ, हो, मेरा जी घबराए, हो, साली जी, हो, तुमसे प्यार हो गया, हो, मेरा दिल बेकरार हो गया। चला, हमहू तुहू ना शादी कर लिया जाता है, शादी, हैं? अपन एक अलग दुनिया बसावा जाता है, दुनिया। हाय रे मोरी मैया, हाय रे बप्पा, भतार काटो बियाह करिहैं। रुक जा, रुक जा, इनका बसटवा उठाई, इनका तवा तूर दिया भाई, हैं? ये चलिए बहिन के घर, हैं? बर्बाद करे। भतरा काटो, अब तू दामाद बाबू है जड़ू गाड़ू, नास कटाऊ, तू हमरे बिटिया कइहाँ बर्बाद करे आयो है, छोटकी बिटिया का, और तू नानी हमरे सौतन बनत ही अपने बहिन के, सौतन। अरे अम्मा, जैसे सोचत हो वैसे बात नहीं है, कोनो गलतफहमी है, गलतफहमी। अम्मा हो। हाँ, हाँ, नानी हमरे भतरा काटा, गलतफहमी होइगा, हैं? रुक जा, रुक जा, भले तहार गोड़वा पूजन है, मुड़वा नहीं, तू दामाद बाबू तू, हैं? हमरे बिटिया कइहाँ जिंदगी खराब करबा, हैं? एक बिटिया से बियाह करे चले हो दूसरे से जिंदगी खराब करे, हैं? तू भतरा काटा नहीं सोचियो कि, हैं? अपने बहिन के घर उजाड़त हियो, अपने जीजा फंसाई लियो। दादा रे दादा, जल्दी से लाओ, भागी, भागी जल्दी से, नहीं तो हमरी सासू अम्मा, हैं, बुढ़ाई गई लेकिन बड़ी हईकड़ ही, हड्डी गोड्डी तूर डरी हैं, अभी तो एक बेड पड़ा है। हाँ, जल्दी से चुप्पे पतली गली से निकल लीता है, हैं, बहाना मार के आना मोटकी लगे। उठ, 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 भतरा काटी, उठ, तुहैं अब्बे तहार झोंटवा नोच के मारित है। छोड़ दे रे अम्मा, छोड़ दे। अरे, अरे, ए अम्मा, छोड़ दे, हमार गोड़वा पिरात है। ए अम्मा, जीजा, जीजा हमका चाहे लागे, हम नाय उनका, वही हमका बलाई ना, फोन करके कहिया आओ, मिला खेते मइहाँ। ए अम्मा, छोड़ दे, हमका माफ कर दे, हमसे बहुत बड़ा गलती होइगा। अपने बहिन के घर उजाड़े चले ना, अपने जीजा के बहकावे माई के। ए अम्मा, छोड़ दे। सुनो भवानी कटाऊ कहिया, हैं? चली था घरे फोन लगाई के बताई ता है कि बिटिया से अपने कि दादा रे दादा हियाँ आए हैं, गुड़ खिलावत रहे, उनका हड्डी गोड्डी तोड़ाई ता है अपने बिटिया से बड़की। हाँ, और तू नानी हमरे घरे चलो, घरे चलो, तोहार हम बताई ता है। हाँ, ए अम्मा, हमका माफ कर दे, माफ कर दे रे अम्मा, गलती होइगा। कहाँ भागी जाती भतरा काटा, कहाँ जाती हो? हैं? आज तो तोका छोड़म ना, चलो घरा, चलो घरा, तुहैं बताई ता है। हाय, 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 चल, चल घरे चल। हाँ, अब हमार छगड़ी उगड़ी चलेबे ना कुछु। हाँ, चलो, चलो बांध दीता है, चलो अपने बिटिया से खबर दीता है कि इनका दामाद बाबू का छोड़े ना, ये बहुत अपने आप का समझे लागे हैं, वो बड़ी स्मार्ट हैं। बिटिया तोरे साथ घात करत रहे, विश्वासघात। कमर पे धई के गगरिया भरन गईनी हम पनिया सांवरिया। कमर पे धई के गगरिया भरन गईनी पनिया सांवरिया। भैया, आज मारे खुशी के झूमत ही, हैं? गौने उने गाय के नाचत ही, कौने का बात है? अरे सासू अम्मा, कुछ खुशी कैसे बात है? हाँ, अब देख लियो। गोरे बदनी कला साड़ी सांवरिया पे के जादू डाली, गोरे बदन काला साड़ी सांवरिया पे के जादू डाली। जाई कहो मोरे बारी ससुर से, जाई कहो। बड़की जिज्जी? ए, देखी ना हो बहिनी, हे, अब्बे हमरे पति परमेश्वर ना, हमका खरती ना, अरे का बोलते, गले का हार लावत होइहैं, बड़ा सपना रहा हमार, हाँ, हैं, हमका खरती के हार लावे, हार, हैं, कहिनी कि तू हिये रहा, अब्बे हम लेके आइत है, वही से खुशी से नाचित है, हमका बहुत खुशी है। अच्छा, अच्छा, अब पता लाग बड़की जिज्जी। ए, बड़की जी, तोहार फोनवा बाजत है, नाचम बाजी है। हाँ, हाँ, बहिनी, सुने रिंगटोनवा। हेलो, हेलो, और बिटिया, कहा हाल चाल? ठीक ही हो? अरे अम्मा, आज का बताई, इतना हम खुश हैं, हैं? तुम्हरे दामाद हमका खरती के सोने का हार लावे, हार। हाँ, हमार सपना पूर होए वाला। अरे अम्मा, कहे ना तू से हमार हार बड़ा सपना है। अरे हमरी बिटिया वाह, हार लावे गए हैं कि हियाँ आए तोरे बहिनी से नैन मटक्का करत रहे। का कही रे अम्मा? हमरे बहिनी से नैन मटक्का? अरे बिटिया, हाँ, एक बाट पाए नहीं, फिर भाग गए। आज उनका छोड़िस ना रे बिटिया, छोड़िस ना, हैं? बतावा ले हाल, हियाँ आए रहा, हैं? का बोलते, तोहरे बहिन, अउर वहाँ खेते में यहाँ, हैं? मिलत भेटात रहे, रंगरलिया मनावत रहे, हैं? हुआँ गिराए के हुमके ना, यक्का बैठ पड़ा, भाग गए तो छोड़ते ना आज हम उनका। ठीक है रे अम्मा, रख, रख फोनवा, आवे दे दहिजरी पूत का। अब रे पतोहिया, इतना गुस्सा में काहे हो? ए सासू अम्मा, यही बैठ देखत हो, आवे दे तोहरे बेटवा का, यही बैठ बैठ झोरबाई। हाँ? बड़की जिज्जी, मने काहे मारबो? भाई, तोहार तो आदमी नीक रहे, मायत मुहात रहे, तोका खरती गेर हार आने, हैं? ई का होई गो मने? अरे बहिनी, का बताई, हमरे बहिनिया का फंसाई लीन ही, हमार सौतन बन लेके आवत है, हैं? हैं? आवे दियो इनका, आज इनका तो हड्डी गोड्डी तोड़ डारबे। आय रे हमारी मैया, आय रे बप्पा, बेटवा का ई संस्कार नहीं दिया ना, दादा रे दादा। अरे बप्पा रे बप्पा, हमार मलकिनिया गुस्सान बड़ी जोर ही, हाँ, कि बैट उठाए ही, दादा रे दादा, का करी, कोनो बहाना मारी था। मलकिन, हे मलकिन। जवानी कटऊ है जड़ू गाड़ू, तू हमका खरती हार आने गयो रहा कि हमरे बहिन से नैन मटक्का करे गयो रहा? मलकिनिया, फूट गा कि नकुनवा टूट गवा। अरे मलकिनिया, हटा, हटा, गलती होइ गवा मलकिन, गलती होइ गवा। हे मलकिन, छोड़ दे, छोड़ दे। पतोहिया, छोड़ दे रे पतोहिया, छोड़ दे। बेटवा से हमरे गलती होइ गवा। ये, हे पतोहिया, छोड़ दे। ए बड़की जिज्जी, हैं? आदमी भगवान के रूप होत है, पति परमेश्वर होत है। हे बड़की जिज्जी, छोड़ दे, छोड़ दे, एक मौका सबका दे चाही। चुप्पे रहा, देखी ना, हाँ, हाँ, आज इनका भवानी कटऊ का सबक सिखाए के रहा बस, हैं? ये गए रहा मुँह मारे हमरे बहिन से नी, हैं? हमार सौतन लावे गए रहा, हमका कहा थे, ये रहा तुहार सपना पूरा करे थे, हार लावे हार, हम वहाँ इंतजार करे थे, मारे खुशी के झूमी थे। मलकिन, हमका माफ कर दिया। तोहरे बहिन का खूबसूरत देख के हमार दिल आइ गरा, दिल आइ गरा मलकिन। लेकिन हे मलकिन, हमका माफ कर दिया। जैसन मर्जी, तू ही, तू हमार धर्म पत्नी हो, तू ही रहबो, तू ही रहबो मलकिन। बड़की जिज्जी, छोड़ दियो, छोड़ दे बड़की जिज्जी, अब रहा दे, उनका गलती पछतावा है, छोड़ दियो। तो ठीक है, जब तुम कहा था तो ये छोड़ दीता है। आइंदा ना कोई लड़की पहिया का, हमार बहिन हो कोई, हैं, औरत पहिया शादीशुदा हो, कहूँ निगाह उठाए देखियो तो जान लियो, हैं, तू सीधे जब जेल, तू हम जेल में चक्की पिसवइबे। हाँ, देखियो भैया बाबू लोग, देखियो बड़की जिज्जी हमार यहाँ राह गोरत ही कि हमार पति देव गए हैं हार लावे, हुआँ इनके बहिन से गए सेटिंग करे रहे, मिले भेटाए गए रहा। हाँ, हैं, अब बतावा ले हाल, कितना झूठ बोली अपने मलकिन से नी, हैं? आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी। जे चैनल पर नया, सब्सक्राइब कर ली, अनीता।